तो कहत ही? हाँ, कहा है? हमार जेबिया यार कुछ गरम कर देते, तब तक तो बढ़िया नाप दीत। जी साहब, अब्बे आपके जेब गरम करत बा। गरम करम तब ले हर बार देख ली के आवत नाहीं नी। ई का करते हो? अरे साहब, ता जेब गरम करत बाटी हम। अरे यार, हम आग लगा के जेब गरम करे के नाहीं कह रहे, कुछ पैसे दे के गरम करे, पैसे दे के। हेलो, हाँ नमस्ते लेखपाल। यार लेखपाल कहत ही, हमार पट्टीदरवा 2 बीता खातिर हमेशा हमका परेशान करत रहत है। जल्दी से यार हमार खेतवा नाप देते हैं, बहुत बड़ा विवाद होइ गया बा। ठीक है, ठीक है, नमस्ते, नमस्ते, जल्दी से आ जाइए। ठीक है, ठीक है, जाए तालू खेतवा करी खड़ा होइ जाई। जगनीक, कहाँ बाटे? जगनीक, यार तू सब बला बला पता न कहाँ चला जात है, कहाँ बाटे? आई गए लेखपाल, आई गए। हाँ, आई गए। कहाँ चला जात है यार तू सब बलाई के? लेखपाल साहब, हम खेतवा करी चला गए, छोड़ दे खेतवा। अच्छा। का तो लेखपाल? हाँ। चला, हमार खेतवा नाप ले, चला। ए, छोड़ते हैं। यार, कहिए गर्मी में इतना चुरत का आवत ही, एक लोटा पानी नहीं पूछ पावत हन। चला खेतवा नाप दे, खेतवा नाप दे। बैठे लेके आवत ही। बैठे सब है। अब पानी पूछे जगह ना, चला के खेत नापा। इतना घाम बा, देखत हन तब। ले लेखपाल, ले एक लोटा पानी पी ले। ई निछान पानी? पीते यार एक लोटा। आई हन, ये गुड़ खाई। चला जल्दी, चला, चला जल्दी, चला। चला यार, चला। आवा, चल लेखपाल, चला। बड़ा बदतमीज आदमी लागत है। चलते ही। चला लेखपाल, चला, चला। का छोड़ते हैं हमका? का भा लेखपाल? का भा? तू हमसे खेत नपा ले चलते हैं कि कौन गोड़ावा है? हाँ यार, कुछ ना करा चलते, ऐसे तो खेत नपाउब हम बस। तब का बस्ती पर खींच के ले चलते हैं, हम तो जानी कौन गोड़ा हुए। कैसे ना भाग ना जा तू। भाग नहीं कुल जे अब। चला, चला, चला। ये टार्च वार्च लेके चलते हैं वो। सर जी, आपके खेत देखावे खातिर लई आई है। के का? तोहका देखावे खातिर। अरे मैं हमको कम ना दिखा। हम तो सर कम दिखाते तोहका सर, तब टार्च लेता है हम। कम दिखाते हैं ना, मन पड़ गया क्या? ओकर रखा अंदर। रखा था। चला, चला। खेतवा यही है? हाँ, गोवा है। कहता खेतवा कौन है? साहब, हमारा खेतवा वही है। ये खेतवा है? हाँ। तोरे पट्टीदार कौन है? हाँ, वो वाला। वो वाला है। हाँ। तो कहत ही? हाँ, कहा है? हमार जेबिया यार कुछ गरम कर देते, तब तक खेतो बढ़िया नाप दीत। जी साहब, अब्बे आपके जेब गरम करत बा। गरम करम तब ले हर बार देख ली के आवत नाहीं नी। ई का करते हो? अरे साहब, ता जेब गरम करत बाटी हम। अरे यार, हम आग लगा के जेब गरम करे के नाहीं कह रहे, कुछ पैसे दे के गरम करे, पैसे दे के। पैसे दे के? हाँ। अरे बाबा, हमारे पास पैसे वैसे बा नाहीं। तब कब देबे? कल ले ली। चला ठीक बा। चले नाप ओप लेने। कल नाहीं, ये नापा तुरंते हमका दे। ठीक है, दे दे, पहले नाप ओप लेने। हम तो जानिए भैया कहते हैं। चलो, चलो, नाप ले आवा भैया। चलो। देखा जगनीक। हाँ, बतावे मालिक। तहार जौन खेत है, वो हमें 4 बिस्सा दिखावत बा। हाँ। और जौन तोहरे पट्टीदार खेत है, वो 2 बिस्सा दिखावत बा। अच्छा, 2 बिस्सा, 4 बिस्सा। हाँ। तू एक काम करा, तू आपे वाला नपाए ले, उनके वाला छोड़ दे इसे। ठीक है, ठीक है। ठीक? ठीक है, धर दे, ओके, धर दे। ला, फितवा पकड़ा रच के। ले। पकड़ा, पकड़ा, ढंग पकड़ा। पकड़े ही। अरे मालिक, अरे, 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 अरे साहब, अरे साहब। का भा हो? अरे साहब, वो फितवा हमका काटे दौड़त रहा। यार, कहाँ से अनपढ़ आदमी गाँव में चला आए हम। फितवा काटे दौड़त ना रे, फितवा स्प्रिंग वाला है, एका छोड़े वाले से हिचबे करत है। स्प्रिंग वाला है? और का, हाथ से सरके के बाद ना ऐसे सीधा ऐसे जात है। अच्छा मालिक, हम तो डराई गए यार। यार, बड़ा डरपोक और अनपढ़ हमका लागत है। ये देख ले यार, ऐसे जात है। सही कहा। पकड़ा नापी। ऐसे, ऐसे। मार, मार। ताए हम लिख लेते, ठीक? लिख दे। ए यार, हमारे पेन ले, का लिखब हम? 4 बिस्सा जगनी के क्लियर बा। एकरे वहार तहार रच्चो ना है। अगर वो सब एकरे यहाँ आवत हन, ये जौन ही देखत है, हाँ, हाँ। तो तहार लेत है ना, हमके बुलाए, उनका अच्छे से खबर ले। ठीक है, ठीक है साहब, ठीक है। ठीक है? ठीक है। अब तहार एकदम ना पिए बा, तो हम और चलते हैं, ठीक? चलें, चलें, नमस्ते, नमस्ते। ठीक है। चलते हैं बाबू, चलते हैं। ए यार, हाथ ना मिलावत है। तो? यार, पैसो कह रहे को, पैसो दे। कौन पैसे, कैसे पैसे? ए यार, बहुत जल्दी बदलत है, कितना अनपढ़ है तू, इतना पैसो हमारे। तो मार हुआँ चला जा, पैसे जब हमारे पास ना नहीं, हमें पटीदार मांगना और तू ना पे बात है। यार, तू पटीदार झगड़ा करबे कि हमसे करत है? हम का करी, जा मांगा पे हम जाते ही। यार, गजब गजब आदमी है। पटीदार से मांगा, ठीक है, हमसे जिन मांगा, रो बाबू जिन का, जाते हैं, हम घरे। है, तू हमका बुलाए ना, तहा घुसेरिन देबे एकदम हम। लेखपाल है, हल्के में जिन ले है। कहाँ है, सारे फंस गया है अनपढ़ गाँव में। आज के बाद ये गाँव में कबो अउबे नहीं करब। अरे, लेखपाल के पद पाई कि सारे चारों ओर सारे हमका लूटते ही रहा, हमके काहे हमका लूटे के।